आज तक गजबई सपना देखे रहे, हे भगवान, तोहरा महिमा गजबई बाटई। हैं? जना हम अइसन देखे, हे भगवान हो, जना हम गए रहे जुहू चौपाटी। आ जुहू चौपाटी में ई हम ये कुल जवन लुगरी लथारी पहिरी थी, ई कुल नाई। सपना अइसन देखे, हे भगवान, जैसे हम जींस टी शर्ट पहिरे रहे। हमरे जौन इनकर बाबू बाटेन, ये जैसे इतना बढ़िया लागत रहन, जैसे खूब जवान, एकदम हट्टा कट्टा। हे भगवान, हम तो बड़ी खुशी भए। हम कहा, हे भगवान, एक दइया फिर से हम जवान होइ गए, नगद होइ गए, गदेला होइ गए। आ लेकिन भइया, जब आँख खुली, त हे भगवान, कहाँ का माया, कहाँ चली गई, कहाँ, का बताई, हमरे कुछ समझ में नहीं आई, हैं? और अरे हो, लेकिन बड़ी नीक लागत रहे। भगवान, अगर हमार दिन लौटाए देता, तू हमें फिर जींस में कई देता, और हो, ओथा में हो, जौन एक पहिर जात है, टी शर्ट, हैं? गजब खूब नीक लागित। का हो बूढ़ा? बैठा। अरे का करत है? बर, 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 बर। का करत हई? बैठी बाई, और का करत हई? तब कुछ काम वाम करबो के बैठे रहू, खेते ओते गई रहू? हाँ, जाबै खेते में, ठंडी पाला एतना बाटै, हम जाबै ठंडी पाला मारै। अब हाँ ठंडी मार दे, तो ऐंठ गोइठ के लम्बे चली जाबै। तोहई का करे के बा? नाही, ऐसे थोड़ी ऐंठ गोइठ जाबू तू। नहीं। हाँ? अरे अब हाँ, तू तो जवान है वो। जवानी है, तो जवानी है, तू चाहत हा कि हम बुढ़ाई जाई, ना? जा तोहई देखिया, हम ना जाबे खेत बारी देखे। खेत वो देख ले। अरे आलू ओलू खनन सब देखे। अरे प्याज उआज रोपे वाला आया हो तो रोप दे। अवर सब चैला चिरै बदे बाटे। हम चली प्याज रोप देई, आलू खन देई। हाँ? हम ना जाबे कुछ करे, जाओ ही करे अपन। अच्छा, दुल्हनिया उल्हनिया ना आई रही? जतकन कहा अपने दुल्हनियन बुल्हनियन से। हाँ, क्यों सुनत है? अरे, अब हम ही कहब। कहा चाहे जवन मन जवन कहा, तब तो पेंशन पउबे। ए बड़की, ए छोटकी, तब तो अर्रो हर मचावत है। जा उही बोलावा, जेके अर्रवा मचावत, उही बोलाई के दा, हाँ? उही बोलाई के कहा, जेके देत हा बोलाई बोलाई ना, उही बोलाई के कहा कि आलू खनाए, पियाज लागे, या और कुछ भिंडी नेनुआ बोआए कि ना बोआए, हमसे जिन ताव ना करा, जाना कि नहीं? ए बूढ़ा, अगर हम कहे लायक रही, तो तोहे लियाए काई ठो मलिकाना तोहे कुल देई। तो मलिकाना तो लेबे करब का, हम करे बदे थोड़ा इतनी अब नई नोसर रह गई है ई। अरे देखा ता, खाए बदे हम चुर गए, आए, तोहरे सभाखन में। अब हम काम हमसे ना होए भइया, उहीं अपने पतोहुन के कह दा, आ चाहे तू कर, हम अब करे लायक नाई है। हे उनकर बाबू। का बूढ़ा? एक बात बताई? हाँ। हम सपना देखत रहे आज, जाना? गए रहे जुहू चौपाटी। हाँ। अरे तोहऊ रहा, हम अकेले नाई गए रहे, जाना? आ तोहऊ खूब नया जवान लवंडा रहा एकदम, जाना? हाँ? तब का? अरे का कहे, तू तो एकदम जियरा हमार हरियर कइ देहु। सुना त पहिले, कान्हे जाना उनकर बाबू। हाँ। हे देखा, कान्हे पे हाथ धई के ना, तू हमरे कान्हे पे हाथ धई के, हम तोहरे कान्हे पे हाथ धई के सेल्फी लेत रहा खूब बढ़िया बढ़िया। इतनी सुंदर लागत रहे हम उनकर बाबू ना, और तोहू बहुत सुंदर लागत रहा हमरे साथे जाना। अरे बूढ़ा, तू त जियरा हरियर कइ देहु। हरियर कइ देहे। का भा हो? अरे हम सोचत हई ने, हाँ। जवन सपनवा में देखू है, हाँ, हाँ। चल तू हम लोग बुढ़ाई दइया मजा ले ले, घूम टहल आइस। कहाँ, जुहू चौपाटी? हाँ, वह बम्बई मुंबई कुल कहत हैं। अब इंडिया गेट आप का का हो, चल तू घूम ही आई। कंचदाऊ है जगाड़ू फुकौनू नहीं ते, जब उमर समय रही त गाँव में गाँड़ दर रेन है, आ? अब हमें ले चलही जुहू चौपाटी घुमावे, इनके भगवती लाई जाए कंचदाऊ के। हाँ। सुने ना हो। शरीरिया बुढ़ान बा, भले हाथवा दिला जो ना हो, अब मना ना बुढ़ान बा। हाँ। अरे राम रे, बूढ़ी भई बच्छी अवै नाव, अब इनकर मना ना बुढ़ान बाटै। आई हन, हमें बताना बतावै। अब तुही ऐसे कहबू तो पटो तो दुल्हनिया कुल का कही है? का कही का? हम नाई बाई कहला है। देखा हमार लिपस्टिकिया रच के। देखा उनकर बाबू। अच्छा, पियर देखात बा का? तोहई फूके से आँखी लौकतई न बा। पियर करिया बा, पियर बा, कैसन बा, आँखी नाई लौकत। ले जाई हमें जुहू चौपाटी घुमाए इनका भगवती ले जाए। अरे, ए बूढ़ा। हाँ। जब हमार सदिया नाई भा रहा न हो। हाँ, हाँ। जब हम बम्बइया रहत रहे, जब मना करे तो जाई हट के रसियन के लइके घूमी आई कुल। जियरा एकदम हट के हरियर के कंचन हो जाए। कौन चोदाऊ नहन का भगौती लै जाए, रसियन के लइके घूमत रहेन। हटा, हमें जिन छुआ। अरे बूढ़ा, तोहरे मती रहन सुंदर सुंदर, जैसे तू सुंदर के बाटू हो। त रहा होता उन्हन के लइके राज कहे होता, का हमें लइया आया केथा बदे? अरे ना, हमारो करम फूट गया। घरे होत है। घरे घरे होत है। तोहे पाइके ना हमार करम जल गया, हैं? हमार सखी सहेली कुल जुहू चौपाटी घूमत हईन। एक कंचोदाऊ जब समय रहा तब रसियन के घुमाएन, अब बासी घुमावत हन हमका, इनका भगौती लाई जाए। अरे तोहार करम जल गया, लेकिन हमार तो एकदम हरियर हो गया। तू इतनी बढ़िया बैठाई रहू हमरे बुढ़ाई में, एकदम जान ल कि बुढ़ाई के लाठी, कि हम फेंक देई तब हम जी लेई। नहीं तब का, हमार माई बाप आन्हर रहेन, जवन लिया के बूढ़े बकलोले लायक कई देहन कंचोदा के। अरे बूढ़ा काहे ऐसे कर, बूढ़ा तोरे कही दइया तो है, कही शरीरिया बूढ़ा तो ढीला मार हुआ है कि। ए बूढ़ा। का हाउ? अरे आज तही मोबाइलिया में ना। हाँ। मर्ज कर तू। मर्ज करी? अरे सुनी तो हूँ, गगरवा में मर्ज कर तू ना। हाँ। इतना बड़ा बड़ा स्कूल का कहथिन हो, बकसूल, वो जो भी होत है, गगरवा में सर्च कर तू ना। हम खा ले तोरा के, हड्डिया में जम ओम हो जाते तो हैं। ते हम मीनार और चार मीनार, गेट ऑफ इंडिया, और कवन कवन कहत हैं, कुतुब मीनार, सगरो हाथ के घुमा देत। कंचोदाऊ नहीं त हम चली गगरवा में सर्च करी, हैं? अरे कोढ़ी राम, गगरवा ना, गूगलवा, जाना? गूगलवा में सर्च करी त तोहे कैप्सूल मंगाई ना। हाँ। आ तब तू खाबा, तब तू जवान होबा, तब हमें कुतुब मीनार, चार मीनार, हाँ? तब तू हमें घुमाउबा, हाँ? मुँहे में दाँत ना, गाँड़ी में खम्हा, आई हैं रे, चलही हमें कुतुब मीनार घुमइहीं। अरे बूढ़ा, तोही के काम दे कि दूसरे के हम जाब हो? चला बस करा, का करे तू जवान होबा, और का करे हम दिल्ली, बम्बई, आगरा घूमब, का करे नौ मन गोजई जुहाए, का करे राधा गउने जइहीं, का करे हम घूमब टहरब, जाना? हम राधा साधा के ना जानित, हम अपने बूढ़े के जानित है। अच्छा देखा, एहर ताका, हमार देखा लिपस्टिक अच्छी लागत है? कहाँ बा? ए, बाटे, ओठवा में। ए बूढ़ा, कैसन महकत बा, गमक सीनी बटी हो। हाँ, कंचोदा नहीं त, आय? करे कंचोदवा, लिपस्टिक सूंघ जात है कि लिपस्टिक चाट जात है? अरे बूढ़ा, देखात ना, हम सूंघे ऊंघे लेई। अरे कंचोदाऊ, चाट लेता ना, तो तोहार जिंदगी तर जात, जाना। आ यह सूंघै, तोहै भगौती लै जाए, माता का लूटू। बूढ़ा, बड़ा ब्रांडेड देखात बा, महक, यहाँ तक गमक सीनी मती महकत बाटे। गमक सीनी की नाई महकत इनके, कोढ़ी कटाऊ नहीं त, यह जिंदगी भर तू खाली सूंघिन के स्वाद लिहा, जाना? अरे चाट के स्वाद ला, तब जाना कैसन बढ़िया स्वाद बा। चाट जाते हो? तब का? अरे पागल हो, तब का करे तू बूढ़ा पगलान हो, तब सूखा थोड़ा चाटब। हाँ, तब कैसे? संझवा कइने। हाँ। थरिवा में निकाल रख दे, चाटब रोटिया संगवा। ए, कंचोदवा नहीं तनका भगौती लै जाए। थरियवा में हमें निकाल के धई देब त जैसे हमार लिपस्टिकिया बोरना हो, ए रोटी से खाइहीं। कंचोदा नहीं। अरे त। तोहे तो कहा तो चाट ही जाते, हम कहे रोटी ओटी थोड़ा उन से खाई लेबा, थरिया में निकाल लेबू तब अच्छे चाटब, मने कही के। भाई तोहार आदत ना बुढ़ाई गया, लेकिन तोहार आदत सुधरी नाई। दलिद्दरे के दलिद्दरे रह गया तू। अरे तू कबहू सुधारे कोशिश ही ना करू, तब का करी? तू तो दूर दूर रह तू बूढ़ा। दूर दूर ना रही, बुढ़ाई दाई से सटी रही हम। अरे तब हम सटाई बिटा लिया है कि हटाई बिटा तो है। हटाई बदे बुढ़ाई गए न, अब आई सटहा चाहत हैं। आई हैं, ए हाँ। बूढ़ा, बड़ा ठंडी लगत है आजकल हो। ए, तो जा कौड़ा बार के ताप इला का, हम हीटर लइके बैठी है। ए बूढ़ा, नहीं तो देख तू नहीं आजकल पटोहिया बेटउआ कुल कैसे कैसे रहत, कुछ तो सिखा कर पगली। अब पटोहिया बेटउआ के नहीं तू चलबा, पटोहिया बेटउआ के नहीं रहे चाहता है। हमार लिपस्टिक तो तोहे गन्हात बा गमक सीनी के नहीं। ए पगली नहीं, महकत है गमक सीनी मटी। अच्छा, महकत बा। हाँ। ए वनकर बाबू, हाँ। एक बात बताई, बतावा बूढ़ा। बनि जा लिपस्टिक हमरे होठवा के राजा जी। हे बुढ़ऊ, हे, यहाँ बैठ के देखा थे, बकरिया कहाँ छोड़ के आल है, आ? ए, कौन है रे ते? ना चिन्हबा? अरे छोटकी। हाँ, हाँ माई। अरे तू का करे आई, जब कुछ जाना तो तू परानी रहती न, तो दुल्हन ते खोक वोक के आवे चाहे खो के। ओए, हमारे बिगाड़। हाँ? अरे हमारे कहाँ रखले हुआ, अब छोड़ले हुआ, बतावा, हमारा आम लगा रहे, कुल काटना है। अरे आम काटना है। एक एक छोरा नहीं आवत रहत है। आम काटना है। हाँ, आम काटना है। के? अरे तोर बकरिया। अरे बूढ़ा का करे आम काटे? बूढ़ा का तोर बकरी बुढ़ऊ, कान में कुछ चला गया का? कड़ुआ तेल डलवाला बूढ़ा से, जानक ना है? यहाँ बतावा, बूढ़ा का लिपस्टिक देखा था यार, अपन तोर बकरिया छोड़ के आल है, दू ठे हमर अमवा काट, दमवा के देई? करे तो नने पगलाने का रे, तू नहीं है कुछ सुनत है। पगला तू पगला ले बुढ़ऊ, जन बूढ़ा का लिपस्टिक निहारत है बैठ के यहाँ। ए देखा, चुप रह जाओ। चुप रहा बूढ़ा। सबके भतार देखत है न अपने अपने मेहरी के लिपस्टिक, हमार बुढ़वा न देखा है। देखे के मना नाहीं करता, तहार बुढ़ऊ रात दिन तोहार लिपस्टिक देखा, लेकिन अपन बकरिया लिया के बांध ले, 1 बीघा गेहूं बोए रहे, तो अब चरी गवा। चुप रह तू, लाज लागे चाहे, बित्ता भरे को ओकर पेट बा, इनकर 1 बीघा गेहूं चर गए। अरे कहत के लाज लागे चाहे। लाज का लगी? ए दुल्हनिया, पगला मत, हमरे मेहरारू के 1 बित्ता के पेट भाई चढ़ जाए तोर गेहूं तेहूं रे। मेहरारू कहते बुढ़ऊ भैया गोजिया खींच के देबे। का कहत हो बूढ़ा? बकरिया छोड़ के रहा, बूढ़ा के लिपस्टिक निहारत है, बकरिया छोड़ के ला, हमार अमवा चार पेड़ काट दे। बताओ कि हम नानी लड़कन के ना ओकर सेवत रहे, रोज पानी दे दे, इतना तो भर लाल। अच्छा, केकरे लड़के के सेवत है, हमसे का दिक्कत है? आप लड़का सेव जाए, अंडा सेव रहे, हमसे का मतलब है? का बूढ़ा? बुढ़वा बहिरा सुनात ना, कान बहिरा। कहा तो बुढ़वा सठिया का दुई केहनी मारी बा बुढ़वा का सही। अगर केहू मारत का हम छोड़ देबै? बुढ़ऊ ना सठिया ये है। सठिया ना रहे। गोजी दे सही। बहिरा हो गल बुढ़वा। उठा होता, हे उनकर बाबू, हे उनकर बाबू, उठाता, उठाता, उठाता। हाँ, वो हम पकड़े रे बुढ़वा, पकड़े बुढ़वा तो। हाँ, पकड़े है, पकड़े है उनकर बाबू, पकड़े है। पकड़े रे, हाँ, पकड़े है। बतावत है। अरे हम नुंगिया पकड़ा था, का काटा उल्टा सीधा रे। अरे। मार दे दे के। नन बहुत जर नहीं है, आई है। जरा तो ना लिपस्टिक तार नहीं रहा तो हमार बिगहा खाएगा। जा बहनी, अब बनाए जाए, जा। आई हो बस छन छन आई। अरे रे रे रे, टोक रे मैं भाई ना। जितना चला हन बूढ़ा उतना डाल लेबा, डाल लेबा, लेबा, जा खन के लाई लू, जा खन के लाई लू। डाल काट, काट डाल। डाल न ले, पैसा ले। पैसा ए बुढ़ऊ, डाल न काटा, हमार जैसे रहल वैसे लगाई के दाए आम। हाँ, चला जा, बाधा जिन पारा कर। और दाम शाम कुल बाद में होते, भाग लो ना, बस टोक दे, टोक के बता दे दुल्हनिया। बुढ़वा ही सठिया गल, आवत, बैठा उनकर बाबू, बैठा। जौन जौन केहू नहीं मारब, खेते डाले भराई जाबा। बस आई है ने, बड़ा छन छन ही बराई। इनके बहुत नेवर इन्हन के लागत है। ए बूढ़ा। हैं? तू रात में हमरे डबल पावर आ जात हो। हाँ। हाँ। ए उनकर बाबू, हाँ। बताई ना। बनी जा लिपस्टिक हमरे होठवा के राजा जी, चूसत रहा लहे लहे, आई बड़ा मजा जी। हमरे दतवा तो ना चूसत आपके साथ की। ना, ठीक रहे ना? एकदम रसगुल्ला जैसे। चला ठीक बाटे एकदम। चली अब ना, जाई देखी बकरिया कहाँ बाटी ओकरे खेतवा में, आए कि जाबा तू? कहाँ है अम्मा? बाबू? ए बाबू। का दुल्हनिया? अब बतावा, कैसन तू छेड़िए बकरिए छोड़ के आ हा, पाही पर सिंहा दुआरे बैठा हा? अरे कुछ ना हुआ, हम बैठ के रहे थे, बूढ़ा अम्मा आ गए रहे ना, हमके कहन भैया, दुल्हनिया के घर के आवत, वो तोहरे बतावत रहे बतिया। अच्छा सुना, हाँ, मटरू बा बहुत चिल्लात रहे, का जानी का उनका छेड़ बकरी चरे रहा है, तो हाँ। बहुत बरबरात रही है, जाना। हम बोले ना, हम कहा पता नहीं अपन बकरी छोड़ के रहा का। अरे छोड़ा, अब बकरी बाटे छोड़ा ना, तब को कोई डरवा में टाइम। अरे तो अब देखा, वो चिल्लात रही ने। जा देखा, आइत ना रही ने, ठीक है? कहत रहे नो रहना लेके आई। अरे, उमा अच्छे दूना आ रही। देवरानी जेठनिया, हमार बूढ़ा हाथ है। अब बूढ़ा रहती तो हाथ, बूढ़ाऊ के हाथ का डबल पावर हो जाता कि। अरे चाप दे, भाग गए इन्होंने। गइन? और का? जा, लेकिन बांध जा ना, उठा जा। जा बांध बाबू, जा बांध। उठे बिना मतलब झगड़ा हल्ला हो। जा, आराम आराम से जा रच के। हाँ। देखा पटोहिया जौन कहे तो कुछ बत कहू जिन। नहीं, जा, जा। वहाँ समझ आना तू ना। आए, हम जानते हैं। जा, तू जा। उहे दुल्हन तोहरे यहाँ से केहू आवत रहा, तो उहे कहै लागेन कि तनी देखू केहू मेहमान आवत हन घरा, हम कहे चला ठीक बाटे। अच्छा, अच्छा। तब? हे अम्मा, त इतनी बेला काऊ बनाई? आ, का बनाउबू? हमार त मन कहत बाटे कि पूड़ी सब्जी बना दिए तू आज। दाल भेर है, तोहे सोहिने पसंद हउवे। तो बनाई दो, है बनाई तब पीस के। अच्छा, तो। उहे अथुओ बनाई देई, सोहिनेओ बनाई देई, हाँ, पूड़ी बनाई देई। ठीक बा, ठीक बा। चावलो डाल देई? डाल देहु, तोहरे बुढ़ऊ के पसंद रहत है, जानो। अच्छा, चला, ठीक बा। तब। जात है, तई देख लू, बकरिया बान्हत हन कि नहीं, जात है। हल्ला पुपुहिनी कि नहीं ला। हम जात है, तू जा। हाँ, तई जा, देख लू। अरे राम हो, जाई देख ले, रच के नहीं तब हमार बुढ़वा और काने नहीं सुनतई।